मान लेक चाही कि ऐसे विधान है, जे जन्म लिहिस उ जाबे करी। जैसे राम जी तो अपने तय किहिन कि हमार अब समय धरती पे अयोध्या मा समाप्त, अब हमें यहाँ नाहीं रहेक। ई होइ गुप्तार घाट, सरयू नदी के किनारा और अयोध्या से कुछ दूर। अब ई समझो कि अयोध्या से करीब गुप्तार घाट परी 5, 5.5 किलोमीटर, 2-3 मील पच्छू। और जब राम जी तय किहिन कि अब वह अयोध्या में न रहिहैं, अब उनके समय है कि वह चला जाएं, तो वह अयोध्या से चले और पूरा अयोध्या उनके पीछे चल परा। मतलब जे रहा ते ही, यहाँ तक कि चिरई चुरुंगुर जितना रहे, वनहू राम जी के साथे अयोध्या छोड़ दिए। यह आए, ओका जलावतरण कहत हैं। उ पानी में धीरे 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 कइके हुए उतरे और फिर ओकरे बाद उनके जौन जेका एक शब्द इस्तेमाल कर, स्वर्गारोहण, तो वह अपन अयोध्या छोड़ दी। अब अयोध्या छोड़े से पहिले राम जी ई देखिन कि सबसे ज्यादा जौन गाय वाय आइगे रही, सब आइगे रहे, तो वह जानवर आइगे रहे, तो सब जानवर यहीं रुकि गए नदी के किनारे, कदमे नाहीं बढ़ाइन। जब राम जी उतरे तो राम जी उनके ओर इशारा कइ दीन और मना कइ दीन कि तोहरे सबका आवे की जरूरत नाहीं है, अयोध्या यहीं है, अयोध्या यहीं रही, तोहरे सब यहीं रहो। एसे कोनो फर्क नाहीं परत कि हम हई कि नाहीं हई, लेकिन ई बतिया उनके केहू सुने के राजी नाहीं रहा। तो ऊ जौन जितनी गाय वाय रही, ओकर नाव एक ठो परा गोप्रतार घाट, कि गाय जहाँ आइ के रुकी, ओके नाव गोप्रतार घाट होइ गए। और गुप्तार माने गुप्त होइ गए, राम जी आइ के हियाँ, तो गुप्तार घाट होइ गए, ऊ बिगड़ि के रहा गोप्रतार। अब अयोध्या वाले यहाँ से जाए के वापस लौटे के हिम्मतै नाहीं जुटाए पावत रहे, सोचे नाहीं पावत रहे कि वह अयोध्या मा वह कैसे लौटें जहाँ राम न हों। बहुत कष्ट वाली उनके लिए बात रही और उनके लिए ई समझ पाइब कठिन रहा कि, लेकिन उन्हें फिर ई लागत रहा कि राम जी आदेश कीन है। जैसे राम जी सब अपने भाइयन का, भाइयन के लड़िकन का, लव कुश का, अपने लड़िकन का सब हिस्सा बाँट दिहिन, इलाका बाँट दिहिन, वैसे एक आदेश उन्हों सब कोनो ई छोड़ के चला थोड़ो गए। कुछ गए तो सुल्तापुर के लगे कुशभवनपुर बनाइन, आपन राजधानी बनाइन। हालांकि वह से लौट के वो एक दाईं अयोध्या आए, काहे कि जौन अयोध्या की देवी रही, उनके नौवे अयोध्या रहा, तो वह गई कुश का बुलाए के ले आई कि तू चलो, राम चला गए हैं। तो उसे हालत खराब होइ गया अयोध्या के, बहुत बुरी स्थिति मा अयोध्या है। यस अयोध्या मा कैसे हम, कोने बाती क हम देवी रहब अयोध्या के? तो वह कुश आए और फिर से अयोध्या के बसाइन। अब इतना न तो लव कुश लौटे, ई जानत रहे कि राम जी नाए हैं, लेकिन राम जी के बिना जौन अयोध्या रही, ओमा ये सब लौटे अपने अपने इलाका में जाए से पहिले। अयोध्या देवी जौन रही, वह लौटी और नदी किनारा और गाय भैंस जितना रही, जानवर रहे, कुछ रही गाय, एक कहानी में मनई कहत है कि वह लौटबे नाई की, वह यहीं प्रतीक्षा करती और नदी की ओर मुँह कइके देखा करत ही कि राम जी आइ जइहें फिर से। उ होए वाला नाई रहा। तो चिरई वाले सब लौटि गई। जब लौटि गई तो गुप्तार घाट एकदम सुनसान होइ गए, सन्नाटा, जैसे लागत है कि गुप्तार घाट कोनो पाप के या गलत काम के भागीदार बनि गए या प्रत्यक्षदर्शी बनि गए। देखिस, उसे निपटे के ई कि यह अब आवत है मनई देखे कि कैसे काव भय रहा होई, और वह कथा में जौन जौन चीज आवत है, ओकर कितना असर लोगन के ऊपर रहत है। एक कथा में तो इहो आवत है ना कि तू कितनो अच्छा काम किए हो, एक समय है जब उ पूर होइ जाई तो तुहें जाए के है। तो उ ओकरे आगे लड़ि के कोनो फायदा नाहीं है। उ मान लेक चाही कि ऐसे विधान है, जे जन्म लिहिस उ जाबे करी, ओका जाही के है। उ एका तय करे ओकरे ऊपर है। जैसे राम जी तो अपने तय किहिन कि हमार अब समय धरती पे अयोध्या में समाप्त, अब हमें यहाँ नाहीं रहे के। बाकी जने अपने हिसाब से तय करत हैं। तो ई गुप्तार घाट उहै स्थितिया याद देवावत है सबका कि आपन समय याद रखो, ठीक काम करो, अच्छा काम करो। जाए तो तुहू का है, जे अच्छा काम करत बा, जे चोरी चकारी करत बा, जे बदमाशी करत बा, वहू के जाए के। तो तू काव कह के जाबो और तोहरे ताई के आई तुहें विदा करे और के तोहरे बिना रोई, ई बहुत क्षणभंगुर है। वही रोवत वोवत को बहुत दिन ज्यादा है नाहीं, लेकिन राम जी के नाव केहू भुलाए नाहीं सकत। ई उनके खूबी होए और ई उनके गुण रहा, जोने के आजो मने ई तपस्या करत है, उपासना करत है।